ए बिटिया, तुहका इतना पढ़ाएन लिखाएन, तुहका इतनी बड़ी डिग्री देवाएन, तू यही चूल्हा चौका में बाझी रहबू, आय? काहे ना अपने घर वालन से कहतू कि हमें तैयारी करावा, हम आपन टेट सुपर टेट दई के नौकरी करबै, मैडम बनबै? काहे ना कहतू? के सहे तोहरे घर वाले? उनका ना जनाता कि ये बीएड, बीटीसी, एमए, बीए में कतरा पैसा लागत है? अम्मा हो, हम एमए, बीए ना, एमएससी, बीएससी केहेन है, बीएड, बीटीसी केहेन है। लेकिन का बताई, एक जनी हमरे सास हाँ ना, उनका जैसे हम नौकरी के बात करी, पढ़ाई के बात करी थी, तैसे तिजोरिया पकड़ लिया था, तरह तरह के बीमारी पकड़त है। समझ ले कि उनके चक्कर आवे लागत, खड़ी ना होए पौती, भर्ती हुए लागत जुड़ता है। हाँ, यह बात यह है। हम बहुत परेशान है। एक ही लड़का है नानी के, अब वो लड़का का संभाली कि नौकरी के सोची, कुछ समझ ना पाई। इनसे कहत रहे कोचिंग कराए द्या, ना होए ऑनलाइन कोचिंग कराए द्या। तो ये कहत रहे कि दिन भर तो तू बाझी रहा तू, 5-6 घंटा केवल सोए पावा तू, और अगर वहू ऑनलाइन कोचिंग तोहार कराए देबे तो पढ़बू तू कौने बीच में? यह सब है अम्मा, बहुत परेशान ही, लागत है हमार पढ़ाइया बेकार हो जाए का। तोहरे पापा बिटिया कर्जा ऋण लइके तुहे पढ़ाए रहे, बड़ी मुश्किल से पढ़ाए के तोका यह काबिल बनाए। सपना देखत रहे कि तू अफसर बनबू, फिर तू कहिउ हम टीचर बनबे, त तोहका टीचिंग के कोर्स कराए। लेकिन का जाने रहे करम के लिखा कि यह गदूमड़ घर मा तोहार बियाह होइ जाए कि जौने मा न तू पढ़े के पावा, न लिखे के पावा, न तू नौकरी करे के पावा। हम तो बड़ा परेशान होइ जाई थी सोच के। हमरे घर मा देखा पतोह है आपन, जे जौन पढ़े रही, पढ़े रही ना, एक आध कोर्स कई के सब नौकरी करत यहाँ। वो तो हइये है अम्मा, लेकिन बूढ़ा हमार ना समझे के तैयार यहाँ, हर घड़ी बांटे के तैयार हुआ थी। सबेरे आपन काम कई के चली जात ही, दिन मा आवा गवा हम देखी थी और लड़िकन का देखी, सब बने चने धई जात ही, संझा का आवत जात ही, फिर बनवाती खाती, चार पैसा कमाती यहाँ, घरौ चलत है बढ़िया नीक के। हियाँ रुपया ना रहत, तरह तरह के झगड़ा हुआ करत रही, अब कौनो झगड़ा नाई ना। पता ना काहे तोरे बूढ़ा के ई ना समझ में आवत। बहुत बार समझावे के कोशिश केन, कहिए हमरे हिम्मत ही ना है ना, हमरे बूत ना है, हम ना पाल पाए तोहार लड़िका, ना हम घर दिया पाए, हमरे बस का ना, हम बहुत केहन। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी एमए की डिग्री धरी रह गई। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी एमसीए की डिग्री धरी रह गई। मेरे पापा ने शौक से पढ़ाया मुझे, मेरे पापा ने शौक से पढ़ाया मुझे, सोचा बिटिया ये मेरी भी अफसर बने, सोचा बिटिया ये मेरी भी अफसर बने। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरे पापा का सपना धरा रह गया। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरे पापा का सपना धरा रह गया। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी एमए की डिग्री धरी रह गई। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरे पापा ने सोचा बेटी मैडम बने, मेरे पापा ने सोचा बिटिया मैडम बने, मुझे बीएड बीटीसी भी कराया, मुझे बीएड, ऐसा नौकर बनाया मेरे सास ने, मेरा मैडम का सपना धरा रह गया। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी एमए की डिग्री धरी रह गई। हाँ, ई तो बतिया तोहार सही है, लेकिन ऐसे काम ना चले बिटिया, कुछ मेहनत करा ना, ऐसे कैसे रह जाबू? हाँ, सोचत ही कुछ ऑनलाइन काम शुरू करी अम्मा, ना का करबे, बहुत दिमाग खराब होत है। अब बात लड़का बच्चा का है, नाहीं तो कुछ करबो करी, कहाँ छोड़ दी? कुछ समझ ना पाइत, बहुत मजबूर होइ गए। हाँ बिटिया, ठीक है। देखा, यस काम किहू जौने से परिवार वालेन का न दुख हुए और तुहू का न हुए। साँपो न मरे, लाठियो न टूटे। हाँ माई, ऐसन कुछ करबे। देखत हाँ भैया बहिनी लोग, लाखों बिटिया ऐसे अहाँ जौन अच्छी से अच्छी शिक्षा दीक्षा लइके जाती अहाँ, लेकिन घर मा अकेल पड़े के नाते या कौनो भी पारिवारिक समस्या हुए के नाते उनका भविष्य ना बन पावत, कुछ ना कर पउती, बस वही मा सिमट के रह जात ही। वही मा के हमरो एक बिटिया है। अगर आप सबका वीडियो अच्छा लगा होए तो कमेंट जरूर करिए।